अंधेरिया है रात निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम। जब तुम्हरे भूख लगे तब हमसे कहना, जब तुम्हरे भूख लगे तब हमसे कहना, दुइयो पेड़ा हलवयवा है साथ निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम। तुम्हरे प्यास लगे तब हमसे कहना, जब तुम्हरे प्यास लगे तब हमसे कहना, लोटा अउ डोरी महरनिया है साथ निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम अंधेरिया है रात निसरी, चला बलम। बड़ी देर होइगा बनवारी जी का पठएन, कहेन जा दुकान पर से ब्रेड पकौड़ा हमरी ता बढ़िया ले आओ, चटनी उटनी बनवाइ के अउ खावा जाए। त ये लेकिन सुने नाय कि जाई ले आई। जानी बहिनी, इतनी देर से हम लखत ही आसा। अगोरत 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 सारे का आँख खियाइ गए। मुला त वहीं देखाए नाय परे, न जानी कौने लोक का चला गा है पताल का। चंगलहा पंगलहा बाटी, गएन हुआँ खाए, त हुआँ देख लेना नाहीं का जुड़ाए उनका भसड़ा सुन के। अब बुढ़ऊ टुढ़ऊ जौन बाटे, कहत हैं जौने दिन एकाध लाठी हुमक दिया, वही दिन सुधर जइहें। ये हुमकिहैं बुढ़ऊ टुढ़ऊ, त वही लागे बतलाब, लाठी ना हुमके, लाठी ओनही के ऊपर गिरे वाली बाय। जौने दिन बनवारी जी का भरे, बस वही दिन से, वही दिन मार गरिया के भगा दें घर से दू परानी का। कौने चिक्कड़ में बाटे, चक्कर छोड़ दिए कि एकाध लाठी हुमक देइहैं। चुंगलहा पुंगलहा जौन आई रही ना, इनका मारब झोटिया उखाड़ के जौन दुई फुग्गा बांधे चले दताहा खपाहा, बड़ा बड़ा दांत निकारे। ऐसे नहीं मेहररुआ जौन आन के घर बिगाड़ा थी, ऐसे बिगाड़ा थी। आपन घर न देखे, अपने घर के मनई न देखिहैं, आन के घर, आन के सब कुछ बिगाड़े में बड़ा अच्छा लागत, बड़ा मजा आवत है आन के घर बिगाड़े में। बड़की जिज्जी यही बैठी बाटी, का जानी दिए कि न दिए पिजुइया हमें मांगी। बड़ी वथु से आई यही मांगे, देखा दइ देही तो दइन देही, नहीं तो जाए भाई, न देही तो कौनो बतिये नहीं, न चली जाब लौट के। बुढ़िया हुआ तब तो दइन देता, लेकिन बड़की इनके ऊपर भरोसा ना, काहे से इनके अंदर घमंड है भाई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का करती है बड़की जिज्जी, अकेले बैठी है का? ए हु बहिनी गोहरावती है। अरे हम ललका हुई, ललका बड़की जिज्जी, का करती है, अकेले बैठी है का? अच्छा ललका हो का बहिनी, आवा बैठा, आवा। आवा, कहाँ आ रहिया भुलाई गई हो? कैसे तू? अरे बड़की जिज्जी, बैठावा ना, बहुत बतलबे से आई यही तोरे लगा। अगर हुआ तो दे तू हमका। जानी बड़की जिज्जी, नहीं तो घर केहू है नहीं, दरवाजा ना बंद के, जल्दी से चली आ, नहीं कुकुर सुकुर हट जाए तो हमार खाना वाना सब जुठार दे। का बा बहिनी, का लेबू? हमरे जौन बस मा बा तौन दे देबे, जौन नाई न जौन बूढ़ा बुढ़ऊ धरे हैं, ओके तो हम जिम्मेदार नाई न बहिनी, बतावा का आए। हमरे लगे जौन हुए तौन पौबे करबू, आगे नाई बता सके भाई। बड़की जिज्जी, घर मा रहत हो तना तो हइये बा हक तोहरो। का ना कहा कि जौन हमरे बस मा बा, का हुआ कहूँ बूढ़ा बुढ़ऊ का गाड़ के ना धरे बाटी, कौनो सोना सरफी ना मांगित है बहिनी, सोना सरफी मांगित है। दइ दिया हमरे आए तो हम दइ दिया बजरिया से। अरे तो ललका बहिनी, नौनो लेबू कि बुझौलिए बुझौबू, का चाही तुम्हें, कुछ तो बोलबू। अरे बड़की जिज्जी, हमें पियाज चाहत रहा चार छठी, पियाज दइ दे तू, मैक्रोनी धइ दे, चुरतिया वही पर भगोना में चूल्हा पे, और देखेन तो पिजुइये नाही रही। अब का करी, मैक्रोनियो खराब जे न बनाउब तो चुरे के धइ दियब। तो हम कहेन जाई देखी तो बड़की जिज्जी खेतवा में बोई रही, जाई देखी तो दुइ चार ठी ले आई, बना ली, दीहे तो दीहे तो दियबे करिहे, नहीं तो नाही नहीं है। अब तोरे वाला लगे बहुत ये उम्मीद से आई बड़की जिज्जी, नाही न केहू दइ दिहू। अब का करी, एका ललकनी के दी पिजुइया कि ना दी, हमरे तो कुछ समझ ही ना आवता। ये ना हुए बुढ़िया गरियावे लागे आवे तो पिजुइया दइ दी। का कहत या बड़की जिज्जी, कुछ बोलती ना, ना दियबे के ना दियबे, दइ दिया तू जल्दी चली जाई था। अरे बहिनी दियबे काहे ना दियबे, अरे बैठा तो तनिका बूढ़ा बूढ़ा का हाल चाल बताए दिया। कैसी यहाँ तार बूढ़ा हो रे, ठीक ठाक रहा थी ना? ये दिन होइगा हमार तोहार मुलाकात ना भई रही, चला भला यार जाए गई, मुलाकात होइगा हमार तोहार बहिनी। ललका, आ कबो अउबो जाब त ना कर, तू हमरे घर लेके लाओ, चली जाई बड़की जिज्जी से मिली आई। अब का बताई बड़की जिज्जी, जैसे तोहार बूढ़ा वैसे हमार बूढ़ा। का केहू के बूढ़ा नीक रही, हमारी बूढ़ा ठीक रही, चाहे जितना कार करे, लेकिन बुढ़ियन के मुँह न शुद्ध रही बहिनी, कि बुढ़ियन के मुँह शुद्ध रहे। अब हाँ बड़की जिज्जी कुछ करबो ना कर तू, हम तो वही तो करबो करी टहलिया, तबो ना हमारी बुढ़िया के मुँह शुद्ध रहे बड़की जिज्जी। तोहे बोला तार बूढ़ा एक नियाय बोले, लेकिन हमार बूढ़ा तो बिना अर्थे के बोला करत ही, का करी बहिनी। अरे ओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे कहा और हाल चाल भले है बड़की जिज्जी, ठीक रहा तू? का हुआ था, का करती है बड़की जिज्जी अकेले बैठ के, बनाऊ खाऊ कि नाहीं? कि बैठी नहीं है, लखतिया है ऐसे। का बहिनी ने बनाए खाए हो तो चलू खवा देऊ बनाए के, हमका का? हमार तो ना हम बनाए खाए तो नाहीं ना आज। जाना तो चूल्हा ना बारे के हमार जीव डरात है। चूल्हा ना बारी त बनाई हो चल दे दिया, खाई ली भुखाने, अघाई जाई। काहे पूछे आई है, खाएन कि नाहीं खाएन? हे बड़की जिज्जी, ला पिजिया दे दे, नहीं पक्का है कुकुरा से हम हलिया बुढ़िया बारवा नोच दाई हमार जेठी बा। जौन उल्फिया जुल्फिया निकसी बाबा है, बगलिया उगलिया। जानू, अलावा दे दिया चुप्पे से तोका हम मैक्रोनिया खवाउब लाई के आज। हाँ बड़की जिज्जी, जाई पहले बनाई तो लाओ कटोरवा में दई जाब तोका मैक्रोनी। नहीं मैं ललकी खाओ भी मैक्रोनिया तो पिजिया देबे करबे, एक आध जोठरा का एक आध पलई लई जा। मतलब पिजिया के जगह पर मैक्रोनिया रोज बनाए बनाए जब बनाओ तब खवावा की बस हमें। पिजिया लई जा, बुढ़िया के चोरी तोका ढेर प्याज दे देबे। जानू? नहीं बड़की जिज्जी, खाऊबे मैक्रोनी, जो तू कहत हम कुछ खाए पिए ना, वैसे नहीं आज सुबेरे से, जाई बना लाई, तो आई तो दी तो खा लाई के आई। जानू, लाओ जल्दी से दिया, नहीं कुकुरो हलिया रहे तो खाई काबिल नहीं रही, धई के आई चुरती है। बाटे रहा मटका नौ गदे, आवे तो हार बूढ़ा ना बताई दी तो कहू, बाटे रहा, कह दिया ललका का एक पलरी पियाज तोहर पतोहिया दी से बूढ़ा आज। तो जाई ले आई बहिनी, पिजिया दे दी, लेके जा जल्दी से तू। तब तक हमारे बनवारी जी आ जाए, उनसे बता दी तो फिर आई है मैक्रोनिया खा कि लउबू दई जाबू। आए ललका बहिनी। हे बड़की जिज्जी, गलती से हमारे घरे आयु ना तू, नहीं हमार बुढ़िया देखे तो कहे जरूरी कि जो ना है मोटकी आई रही, काहे बताई। अरे ऐसे सब तू कसम मेहरारू गाँव के देख के जरा थी, हमारे घरे आयु ना, हम चुप्पे तोका पहुँचा दिया बस। तोका देख के जरा थी सब गौना के मेहरारू। ये कहत बहुत हरामिन पतुआ बा, बहुत घमंडी नहीं है, मोहे सूधे मोहे बोल के राजी ना, न जानी कौन मेहरारू आई। ए, तुमका देख के तब और बार बुताई, कहे का करे तान का लाई रही बा लाई की। हाँ, पक्का है आओ, फुरे गया आओ बब्बू। अब जो तू बता दे, तोहार बूढ़ा देख के इतना गुस्सा आती हमें, तो फुरे गया हुआ, मांग मांग खाब। देखी सारी मैक्रोनिया खाई जा मांग के। देखी तो बूढ़ा का करा थी हमार। बड़ी आई बाटी वाला मर्दाइन बन के। पता नहीं खाए के मैक्रोनी के शौक किया, पियाज नहीं ना। हाँ, दूसरे खिया से मांगे पठाई दे बाटी, तो नहीं। आ केहू दुआरे चला जाए, तनके टूटी पर जात है बूढ़ा टूढ़ा के। ए बड़की जिज्जी, का रैचा करउबू? जब हम तुमका कह देहन मैक्रोनिया खवाउब तो खवाउब। का रैचा करब? चाहिए मैक्रोनिया दुइनो पहुँचवा दिया बस। परेशान ना करा मोर बड़की जिज्जी, दे दिया पिजुइया, हम जल्दी से चली जाई जल्दी से। चला ठीक है, अब ना आउब बस। मोला जल्दी से पहुँचवाओ चाय मैक्रोनी बनाए के। पहिले हम इनका दिहू, ओके बाद तनी बूढ़ा बूढ़ा परसू बाद में। नहीं जाने रहू, बहाई दिया बाई कटोरी। पहिले अगर हमरे लगे ना लइके आऊ तो। हाँ बड़की जिज्जी, हम तुरंते लइके आऊ। जैसे बनाओ पहिले गरमे गरम करहिया पर से उतरते तोहरे मुँह में लाग डारब। बाकी और सबके बाद में। दिया तो मोटका नौ गदे हऊ, दिया तो ललका नौ को पियाज लइके चले बनावे। तोहरी बूढ़ा से चुगली करबे कि ये मैक्रोनी बनाए के गई मोटका नौ का खवाए गई। आ इनकी बूढ़ा से चुगली करबे, एक पलरी पियाज ललका नौ का दिही ही। काहे चिंता के ही बाटू? दिया तो बताई पिजैया। ऐसे खड़ी रहा ललका, जाई हम दौड़ के लइके आई पियाज। तब आई, तो तू का दी लइके जा। ले लिया बहिनी ललका, लइ जा बनावा। तनी पियाज बहुत ही है, 2-3 दिन तो चलबे करे, लइ जा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तनी पियाज तो हमें बहुत ही है। 2-3 दिन का 15 हियन चले बड़की जिज्जी, तनी पियाज। दइ दिया बस तो तनी पियाज एक पलरी। जानू? ये खतिया बहिनी मोटकी के दरिया गनाए लागत है, एक पलरी पियाज भर पलरी के दइ दिहिस ललकनी का उठाई के। अब्बे बुढ़िया देखत, अब्बे भदरा उतार लिया, लेकिन बुढ़िया ना आई ना। तो दिन अब्बे बुढ़िया से बताई थी, आवे दिया बुढ़िया तो बताई, तहर पतुआ लुटाई देती है। यही ना तो वही भर भर पलरा दिया था। लावा बड़की जिज्जी, लावा लइ जाई पिजुइया। ले बहिनी लइ जा जल्दी से बनावा, बनाए के तब मैं लइके आऊ दी मैक्रोनिया। और चाहे कुछ किहू चाहे ना किहू, हाँ नाही तब। कहा बड़की जिज्जी हम जल्दी लइके आऊ बना के मैक्रोनी। घबराऊ ना, बैठी रहू बस है ठाई। हमारे रास्ता लखत रहू, हम जल्दी लइके आऊ बना के मैक्रोनी। आई बहिनी अपने घरे आवे दे बुढ़िया तब्बे बताई थी। जाई चली जाई, इनसे नवे बोली तबे ठीक है, नहीं हो जाई झगड़ा। ए, कहाँ गऊ हो? हे, ले आ, एन तोरी ता ब्रेडवा पकड़ो, लियो, खा लियो, आओ। जाना हमरे बनवारी जी ले आई का ब्रेड पकौड़ा। लाओ पहले ब्रेड पकौड़ा खाई, चटनी डाल लगा लगा, ओके बाद फिर चाय और मैक्रोनी खाई, बड़ी मजा आए आज खाए में। ऐसे मिला करे बहिनी रोज आइटम पे आइटम, बस दाल भात रोटी सब्जी चाहे मिले चाहे लुआठी पे जाए, हाँ, नहीं तो। ले आवा सैया, या हियाँ ही घरा में ब्रेडवा पकौड़वा, जल्दी से लावा खाई, कब्बे से लखत आई तहारे आसा। अरे लिया जल्दी जल्दी खा लिया, लिया। ले नहीं केहू देखे ओखे त कहे मेहरारू के लाग ब्रेड पकौड़ा ससुर खवावत हैं। तुम्हारा तू हमार बेइज्जती करवा दिया तू बस मोटका ना। तनी बेइज्जती डरात ना बियाह गवन के होते। है ना ही तो। मारे बाटे पितकुआ पे लगवाऊ तो साल बाद लौट के अउबे भाई, हम तो जाए लौटबे न करबो। और दूसरे बेइज्जती इनके कराई का जानी कहाँ। बड़ा महकत है यार। ब्रेडवा पकौड़ा बड़ा अच्छा लागत है, लाओ खाई तो देखी कितना नीक है, महकत है, बड़ा सुंदर हुए खाई में। फटाफट खा लिया, घंटा ला खाना, सूंघाना। बड़ा सुंदर ब्रेड पकौड़ा बा जानू, बहुत नीक लागत है। जान ले, ऐसे रोज लावा कर चार चार पकौड़ा, हमार तो खाना खूना के जरूरत ही न रहे। इतना नीक लागत है। देखती है बूढ़ा, देखती है अपने बेटा पतोह को मंगा के ब्रेड पकौड़ा खाती है, भर पलर के पियाज ललकनी के दई दी लइके गए तहार पतुआ। गए माई करुआनी के ताए अपना तोरी पतोह के लाठी से जीभ बाय। एक पलरी पियाज दिहिस लइके गए। अब एक कलछुल लाग दई जाए जीभ धइले। लुलु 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 जीभ एक करा करा तोरी पतोह के। लाग धइ दिया त घरे न बनाए के खाई नहीं एक कराही माई करुआनी। आज इनका खैर नाइन, आज इनके मटकनो भैंसियो का खैर नाइन, जौन एक पलरी पियाज दिही ललकनी का। चिंता न करे, आज इनके भद्दरा उतार लिया हम।